जय दुर्गा माता रानी की, जय हो शीतले मैया की। और भैया, आज ना 21 तारीख हो, तो आज हमें ना बहुत मन हमार सबेरे से भी इतना दुखी बा ना कि जैसे कुछ भी अच्छा नाहीं लगत है, लेकिन माता रानी की कृपा से माता रानी के ऊपर थोड़ा मन लगावत है कि जाए दा, ना याद करी। लेकिन ना आज हमें बार बार अपने मम्मी के याद आइ जाता। पता नहीं काहे कि हमरे मन से निकलती नहीं। जब भी कोनो कुछ भी रहत है ना, हर समय याद आवत है, लेकिन आज के दिन तो कुछ ज़्यादा याद आवत है। आजे के दिन मम्मी हमार यह दुनिया से गई रहीन हमें सबके छोड़ के, तो उ दिन ना हमें सबके कबहू भी भूलत नहीं। तो आज के दिन ऐसन बा ना कि माता रानी इतना हमें सबके शक्ति दीन, कैसे हम सब जिंदा हई। हम तो ये सोची थे, वहाँ समय तो ऐसा लगत रहा कि हम जिंदा ही ना रह पाउब। जौने समय हमार मम्मी खत्म भई रहीन, आज का उ दिन ना बिल्कुल भूलत ना कबहू जिंदगी में। माता रानी हमें सबके कैसे वहाँ दुख से उबारिन, हमें सबके खुद नाहीं पता बा। हम सब कितने कष्ट में रहे, कितने दुख में रहे। आज हमरे मम्मी के यह दुनिया से गए 3 साल होइ गए, चौथा साल चालू होइ जाए। एक इनहीं माता रानी है, इनहीं एक सहारा बा, और अब के बा अपन दुनिया में। जय माता दी।